एफएम रेडियो चालू। ए, चली गा, चली गा। छम्मा छम्मा, ए छम्मा। ए हमारे भैया बाबू लोग, अगर अपने देश से प्यार करत हो तो वीडियो का लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। और हाँ हमारे भैया बाबू लोग, चैनल का सब्सक्राइब करे के ना भूलो। तो ई जान लियो भैया लोग, जे सपोर्ट ना करी, जेकर गर्लफ्रेंड छोड़ छोड़ भाग जाई। छम्मा छम्मा, छम्मा छम्मा, छम्मा छम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, छम्मा छम्मा। अम्मा अम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, अम्मा अम्मा। तेरे पास आऊं, तेरी सांसों में समाऊं राजा, तेरी नींदें उड़ा लूं छम्मा छम्मा, हे छम्मा छम्मा। तेरी नींदें उड़ा लूं छम्मा छम्मा, हे छम्मा छम्मा। छम्मा छम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, छम्मा छम्मा। छम्मा छम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, छम्मा छम्मा। तेरे पास आऊं, तेरी सांसों में समाऊं राजा। तेरे पास आऊं, तेरी सांसों में समाऊं राजा। तेरा पैसा चुरा लूं छम्मा छम्मा, ए छम्मा छम्मा। तेरा पैसा चुरा लूं अम्मा अम्मा, ए अम्मा अम्मा। अम्मा अम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे अम्मा अम्मा। छम्मा छम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, छम्मा छम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, छम्मा छम्मा, ए छम्मा छम्मा। अम्मा अम्मा, ए अम्मा अम्मा। अम्मा अम्मा, अम्मा अम्मा, अम्मा अम्मा, बाजे रे मेरी पैजनिया रे, अम्मा अम्मा, ए अम्मा अम्मा। ई का बा रे मटकी? ई का होत बा? ए मोरी मैया रे, बूढ़ा आई गई का जानो। का बा रे मटकी? का बा? ई कौन ड्रामा होत बा, हाँ? अरे अम्मा, ड्रामा ना, डांस करत रहन, डांस। मटका घावला रहू, तिनची और मोटी होई जा तब डांस किहियो। डांस करे चली है। ए अम्मा, वही का मारा तो डांसवा करत है कि जौने पतराई जाई। अम्मा, हमार सहेली हमसे बताइन ही कि रेडियो लावा और बाजा बजाए बजाए और डांस करा खूब के। पतराई जाबू। डांस करत करत सीख लियब और बनाए बनाए वीडियो फेसबुक पे डारब। हाँ, यह देखा दर्शक बहिनी हमार लखत यही सब जनी देखिहैं ना। मटका बाबा कौनो काम नाई ना तुहका, यही काम बचा बाय। ए अम्मा, अपने फिटनेस का कुछ ख्याल करे के चाही। फिटनेस, फिटनेस बाद में देखियो मटका, पहले गोभी खेते में। संझा गए रहन है, तो देखेन कौनो तीन फूल गोभी काट के लइगा रहा। आही रे मोरी मैया, तीन फूल गोभी काटी लइगा कौनो। लइ गई है मटका, जब तहां निकले का ना मन कहे घर में से, तो काटी लइ गई है, चुट्टिनिया भतार काटिन। जा अम्मा, आज हम जात है वही दिन भर खेते में रहब। देखित के गोभी काटे आवत है। रांध मिल गई चट्टिनिया एक आध जनी आज ना, तो फिर हम उनका भदरा उतार लेब। अच्छा तब खड़ी होई के मुहूर्त ना निखारा मटका, जा जल्दी। जा फिर रह जा, रह जा पर रेडुइया लैली, जन वही बजाए बजाए डांस वांस करी। ला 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 ला, ला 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 ला। आए फुलवरिया मा बाँका दुई ललनवा, ललनवा हे सखी जिया मार डाला। आए फुलवरिया मा बाँका दुई ललनवा, आए फुलवरिया मा बाँका दुई ललनवा, ललनवा हे सखी जिया मार डाला। ए हिया देखा बड़की दीदी, हे देखा। अब देखी रे रंगीलिया का? ए दीदी, केकर खेत हुए? देखत यहाँ मारे गोभी, मारे गोभी की एकदम उजरौटी भई बाय। हाँ, तब रे बहिनी, एतनी बड़वार, बड़वार गोभी। आही रे मोरी मैया। लेकिन दीदी, तोहरे गाँव में खेती बड़ी नीक हुअत है। केकर खेत हुए, बड़ी बढ़िया गोभी बैठाए हैं, बड़ा बड़ा मस्त मस्त फूल लाग बाय। ई तो हमरे जान बनवारी भैया का खेत हुए। हाँ, हाँ, वही के ध्यान आवा, ई मोटकिन के होबे करे। अच्छा दीदी, जेकर खेतवा हुए, ओकरे घरे चला और कह दिया तीन चार फूल दे दिए हमें काटी के। हाँ, लेहे जाब घरे, अम्मा बहुत खुश होइ जइहें। ये बहिनी, वही मोटकी खेतवा हुए, मोटकी के। तो चाहे जेकर हुए दीदी, चला पैसा दे दिया और कटवा लिया हमरी ताई चार पाँच फूल। आ चुप रहो, हैं, का जानी का पूछे जाँचे जाई मोटकऊ से। तब कई फूल ले जाबी, कई फूल? एमा से चार छह फूल काट लिए हाली हाली। ये नाही दीदी, बिना पूछे केहू के सब्जी ऐसे काट लेबू? ये बहिनी, हम तो जनती नाई रहन कि मटकी एतनी बढ़िया गोभी बैठाए बा, अरे एतना बड़ा बड़ा फूल लाग बा। तो बहिनी कहिए न धावा मारे होइत। आज तो देखिन ले है, चल थाई काट लिया बा 8-10 फूल। 8-10 फूल? हाँ बहिनी, हमरे घरे आए हो तो तिनची फरा वरा बनाई के खवाई दी। गोभी का पराठा बड़ा नीक लागत है बहिनी, उहो बनाई दियब, उहो खाई लिहू। आ एक बोरिया में भर दियब, लेहे जायु माई की ताई। अही रे मोरी मैया, बिना पूछे एतना गोभी काट लियबू दीदी? अरे चुप, अबहीं तो जनती ना हमरे गाँव क रीत। उनके सब जनी हमार एक्को सब्जी छोड़ दिया थी, और सब जनी मौका पावत हिन हमरे माँ के नोची लई जात हिन। हम काहे छोड़ दी, हैं? हाँ बड़की दीदी, बात तो सही कही। अच्छा चला, देरी ना लगावा, ज्यादा देर ले हियाँ खड़ी ना रहना है, खतरा ही बाय। हाँ, दोनों जनी हाली हाली काट लिया जाए गोभिया, और लइके निकल लिया जाए हियाँ से। हाँ चला जीजी, चला चला, काट लाई चला, अब फरा वरा बनावा तिनची खाई मजे से। चला मटकऊ के गोभी काट लिया जाए, चला मटकऊ के गोभी काट लिया जाए, काट लिया जाए हो, काट लिया जाए हो, काट लिया जाए। चला मटकऊ के गोभी काट लिया जाए, काट लिया जाए हो, काट लिया जाए हो, काट लिया जाए। चला मटकऊ के गोभी काट लिया जाए। अहि रे मोरी मैया, एतना बड़ा फूल, ई तो 5 किलो से ज्यादा देखात बा। अहि रे मोरी मैया, कैसा बढ़िया फुलवा बैठा बा। या बहिनी, हम तो बोई दे हई, एकदम जैसे सुकंठी पकड़ लिहे बा, एको बाढ़े बियास नाई होती बा गोभिया में। देखा मटकी का कैसा बढ़िया गोभी भई बा। ला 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 ला। ई कोनवा वाला फुलवा बहुत बड़ा देखात बा, एका लाव काट ली। हे दीदी, अब ढेर होइगा, चला भाग चली हाली से, भाग चली, ना मटकी वटकी कहूँ आइ गई ना, तब अपने सबके भद्दरा उतार लीहैं। ए रहि जा बहिनी, दुइ चार फूल और काट ली, जौने लइ जा त माई खाए बनाई के एक आध हफ्ता 10 दिन। ए दीदी, अपने बोई बा, तहुला का होई जाए। अरे चुप रहा तू बहिनी, हैं, जब फ्री मिलत बा त का जनी का अपने महके खइहैं। हाँ? अच्छा काट लिया दीदी, काट लिया, फिर तोहार मन कहत बा त काट लिया दुइ तीन ठो और। अच्छा हम काटत हई, तै भरू टोकरिया में हाली हाली भरू। ठीक बा दीदी, ठीक बा, जल्दी करा, जल्दी किहे रहा, जल्दी। चला मटकऊ के गोभी काट लिया जाए। अरे मोरी मैया, ई दसा देखा चटकिलिया भतार काटी के। ई तो हमार कुल गोभिया काट लिए। भाई तो बहिनी बुढ़िया हमार कहतिन रही कि छोटिनिये काट ले जात ही दू दू तीन तीन फूल रोजे। रह जा चटकिलिया भतार काटे, अब्बे हम तोहका गोभी कटवाई थी। ए दीदी, भरी लिहन टोकरिया में, चला उठाई लिया, लइके भाग चला जाए। हमारी मैया टोकरिया में भरी लिहे हैं, कहाँ जाना है हम काटी काटी। अरे बड़की दीदी, एतनी गोभी तो जिंदगी में पहली बार गठुआए है। तो दीदी, अबहिन हम खाली उजरकिन गोभी देखे रहन है, अब पियर पियर बैगनी बैगनी गोभी हुआ था, एका जानती नाई रहन। ऐ चल था एका अपने गाँव में सबका देखाउब। आहि जा भतार काटो चटकिलिया, इना मटरिया चोराए के निकल ली हो हमरे गलती से, लेकिन आज तो तुहे नाहिन जाए दियब। की दखिनही भतार काटिन फानवा ना उठौती जल्दी से। आओ। हाँ, हाँ, ललकी, ललकी, ये ललकी। बड़की जीजी बोलत तो है, बोला, का बा? ये ललकी, दखिनही के लइके बहुत जल्दी गोभी खेते में आओ। गोभी खेते में? ऊ का करे बड़की जीजी? ये भतार काटो पहिले आवा। पूछे लगी है, तिखारे लगी है वहीं से। बड़की जीजी का भा कुछ बताउबो करबू? भतार काटो चटकिलिया अपन कुल गोभिया काटी लई जाती बे। गोभिया काट लीन चटकीला? हाँ। त रहि जा, आवत है, आवत है, हम दखिनही के लइके आवत है। हाँ, जल्दी आ, बहुत जल्दी आ। पच्छु कोने खड़ी है, पूरब कोने कहीं आवत अनहन। अब मजा आए। जा चटकिलिया भतार काटो, जा देखित कौनी जात। बस, खबरदार चटकीला, एक्को कदम आगे बढ़ायो ना। आओ ललका जीजी, जल्दी आवा, तू आवा जल्दी। अरे मैया रे, इनके सब कहाँ से आई गई? कहाँ, कहाँ चली चट्टिनिया? अरे रे मोरी मैया, ई तो दुई का दोनों मिलाए आई गई, अब काव करी दादा। अरे हे दीदी हे, घूमी जा, घूमी जा, चला पछवा कहीं भागी चला जाए। ठीक बा, ठीक बा, हम घूमत हई और सरपट्टे भागी हमरे साथे साथे। ठीक बा बड़की दीदी, ठीक बा। अरे मैया रे, यहरिया तो मोटकी खड़ी बा। अब कौनी जाबू चटकिलियो भतारा काटा? आवा, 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 काहे रुकी गई? आवा, आवा, चली आवा। अरे मैया हो, ई तो गजब फंसी गयन। हाँ चटकिलिया भतारा काटा, तू एकदम परकी गए हो, जब्बे होए तब्बे हमरे खेते में पहुंची जात हो। हे छीमी तूरी ले जाबू, कहियो गोभी काटी ले जाबू। ऐसा पूछ के आई हो चटकिलिया भतारा काटा हमरे खेते में। ठू दुई ठी नाय बहिनी, दू दू टोकरी काटे हैं, दू दू टोकरी, यानी कि हाय नाय लागी। दूसरी के खेती में का एतना एतना हम सब्जी काट ली। ए अपना तो चोरी है ये यहाँ चट्टिनिया, अपने बहिनियों को चोरी सिखाई देती हैं। जो नेनहु अपने ससुरे जाए तो यह चोरी चकारी करे, भतार काटिन। ए बड़की जीजी, गलती होई गई, माफ कइ दिया। यह कान पकड़त है, आज के बाद ऐसे गलती न करब कब्बो। अच्छा, माफ कइ दी भतार काटा, इतना नुकसान हमार करे है, वो कहती है माफ कइ दी। बड़की जीजी, जे फूल गोभिया काटे है, उतने का पैसा ले लिया, अब और काव कही। हमार बहिनी आए रही तो हम कहे ले चली, फरा वरा बनाई दी, खवाई दी तीन चिया का, चोरी का माल ले जाए के। ए दखिनहा, का इतना नर्राती है बहिनी, हम पैसा दे दिया था। ए कमवा पहिलवा कहि दे होतू, लाके पैसा दे दे होतू, हमरे सब अपना काटि के दे दी तुहका। ए नहीं ता। तो जीजी, जे फूल गोभिया हुए ते फूल गिन के पैसा ले लिया, और काव कही। पया पैसा जाए अपने चूल्ही भार में। ई बतावा तू चोराए के काहे काटी हो? अब कहा थई गलती होई गे तो होई गे, काव है हरदम हरदम दोहरावत यह है नहीं तो। किलिया भतार काटब, कैसे गलती होई जाए, हैं? चला छोड़ा हटावा बड़की जीजी, जे फूल गोभी हुए ते फूल का दाम ले लिया, लेके जाए। ठीक बा, दिया पैसा, लेकिन 20 रुपया के गोभी बा तो हम 40 रुपया लेब। ए बड़की जीजी, 20 रुपया के गोभी के दाम तू 40 रुपया लगउबू? पर ज्यादा बोलबू तो 50 रुपया लगाई देब। हाँ? तो एक फूल गोभी के 40 रुपया दिया और हियाँ से चलता बना। दे दिया दीदी, दे दिया, चला। लिया जीजी, अपन रुपया लिया, हमरे सबका जाए दिया। ए, ऐसे कैसे चली जाबू? पहिले उतारा कुल गोभी, एक एक फूल गिना जाए।